यहीं खेले गा हया। हाँ, अरे तू जवन लाए है इतना कम नंबर ना, यसे अच्छा तो फेल होइगा होते तो बढ़िया रहत। हाँ, पढ़े कहत रहे तो हरदम बहिदियान रहत रहे बहेल्लन के साथे खेले। का बड़की अम्मा, का करे बनावत रहू तू तो और हरदम चिल्ला करत हो, नली फाड़ फाड़। कौन काम बा बतावा? कुल काम होइगा बा, कोयर पाती काट देहा, अब खेले न जाई। इतना टेम भई बा, सोचे जाई थोड़ी संझा खेली आई, मुला तो बस सिर्फ काम करा, काम करा, ई घर में घुसरा रहा चूल्ही में बस। ऐसे पढ़े के मौका नहीं देत रही हो, इतना कम नंबर हमारा आवा बा। बतावा, सब स्कूल में है, दोनों टेम कोचिंग जात रहे हैं, इतना पढ़त रहे, तब सबका इतना नंबर आवा बा। केहू तारे खान कोयर पाती ना कटावत रहा है, भैंस गोरू ना चरवावत रहा, ठीक है? हाँ, बता दी थी। अब हम पढ़ब ओढ़ब ना, हम पढ़ाई छोड़ दी थी। अब हम जब पढ़े कहे ना, समझ लिया वो हमार पक्का दुश्मन रहे यह दुनिया में। बस बता दी थी। और बड़का दादा आज वो आवे तो उन्हों से हम बता दिया कि हमार पढ़े का मन ना कहत बाय। अब ये हम गोरू भैंस चराओ और लाई के का दो चार ठो सुअर उअर बांध दिया, सुअर बाड़ा खोल दिया, बस ई हमार पढ़ाई लिखाई समाप्त हो गई। जब तोरे सन का ढंग से पढ़ावे के नाई ना हमें, का करे नाम लिखा दे है, झूठ है हमार। ये कल्लू बेटवा यस काहे बोलत है? हमार मतलब उ नाय रहा है कि आओ काम करो। हम तो बलाइत रहन है, आओ बैठ के पढ़ो लिखो, काम धंधा होई गवा है। तो तू रिसिहे पर जा, गुस्साइन जात हो। अरे का भा बेटवा, इतना कम नंबर आए बा? भला कहाँ तू पास होई गया जवन है, और एक एक मनई तो फेल होई गा है। पढ़ी लियो, पगलाओ ना। तोरे बड़का दादा लखनऊ भेजत कहत रहे तुमका। और जाओ हुआ कौनो बढ़िया डॉक्टरी वाक्टरी कोर्स कर लियो, ठीक है? मरीज के कमी नाय ना यही दुनिया में है कि रोज कहाँ दुई चार मरीज हो जाई हैं, ठीक है? पढ़ लेबा तो तोहरन कामे आए। पढ़ी लिखी मेहरारू पौबा, गेदहरन का चल के पढ़ौबा आगे। और ना पढ़े रहबा ना, अनपढ़ गंवार मेहरारू पौबा, अनपढ़ गंवार गेदहरे रही है। जहाँ जाबो कुछ लिखा रहे, पढ़ियो ना पौबा। हमरे सब की ना अंगूठा टेक रहबा, ठीक है? हाँ कल्लू बेटवा, बड़की जिज्जी सही कहतिया है। पढ़ लिख लेबा, डॉक्टर बन जाबा, बढ़िया नौकरी बाय डॉक्टरी के। बेटवा, डॉक्टरी में है, जान लिया कितना रुपया बा। जे डॉक्टर होई जात ना, वो इहे सोचत है दुनिया में कितना मरीज होई जाए जवन है, हम कितना दवाई दी, कितना कमाई। और बेटवा, वकीले सोचत है कितना झगड़ा हुए, केस हुए, हमरे लगे मुकदमा दर्ज करावे आवे सब, पैसा कमाई। बेटवा, पुलिस वाले सोचत है कितना मारपीट हुए रोज, सब जगह हम जाई घूस खाई। ठीक है, पढ़ लिख लियो, पगलाओ ना। ऐसे हमारा एक जनी देखत है, 63 परसेंट लाई है, 63 परसेंट। रोज उनका पढ़े भेजित रहन सबेरे तैयार कइके, टिफिन दीत रहन है बेटवा। इतना मेहनत से उठी सबेरे, सब्जी रोटी बनाई, मुला देखत है, पढ़ावे तो अब हमार हिम्मत नाय कहत बा एकदम कि अब उनका हम स्कूल भेजी यही पर से। हाँ बहिनी दखिनहा, चमेलिया का 63 परसेंट। अरे मोरी मैया, ये नन पढ़े जात रहे कि घूमे जात रहे बहिनी? रहाई दियो पढ़ावे के इनके सबका, ठीक है, जवन बाटे। मारत है एकदम सिर्फ पैसा फुकाए फुकाए धई दियत है सब जने, बस। देखियो काके, देखियो, यही से ना हमार पढ़े के मन कहे। हमरे मुंह पर का बतलाई है, दूसरे के मुंह पर का बतलाई है। से कहती है, पढ़ लियो, डॉक्टरी कर लियो, सबसे ज्यादा नंबर आए बा। अब तुमसे कहती है, पढ़वही लायक नहीं ना। अरे का बताई तोहरे सबका ना, यसे अच्छा हमरे सन घर पे काम करे, जा तोहरे सन नाव लिखाई लियो पढ़ावा में। दुइनो जनी वैसे यहाँ, जैसे हमहू आज चमेली पढ़े ना जात रहन, घूमे जात रहन स्कूल में। अब ज्यादा चिल्लावो कल्लू ना, अब धई के गलवा तहार पीटो पीट डारब, ठीक है? लाल कई दियब गलवा एकदम। ज्यादा तोहरे चिबिल्ली आवत जवन है, वहीं जाओ देखो, बरसतिया बरसतिया, 90 परसेंट, 89 परसेंट, 85 परसेंट, ओकरे टोला में आए बाय सब कहे। और बरसतिया देखो केतना नंबर आए बाय, तोहरेन क्लास में रहा, तोहरेन साथे जात रहा स्कूले। मुला तुमसे के कहे, बस तू अपने वाली बतलावा। हाँ, सुनबा सबका वाली, लेकिन करबा अपने वाली। कहा बड़की अम्मा, तोहरे लिए बरसाती ठीक है, तू जाओ बरसाती के बुलाए लाओ, आओ वनही बरसाती तोहार सब कुछ करी है आज से। और आज हम चलते ही पर से कूद के मर जाम। और आज से तू ये समझियो कि तोहार कल्लू बेटवा तोरे जिंदगी से हमेशा हमेशा के लिए खत्म हो गई। जे पूछे बता दू, कम नंबर आवा रहा या कल्लू फेल रहे, कल्लू फांसी लगा ली, मर गई। ठीक है, बस। हे भगवान, हमें मार काहे नहीं डरते हैं? इतना गति हमरे हम बड़की माई करती है हमार। ना सुना तू भगवान, आज हम ही आपन मूड़ पटक पटक जान दे देब, लेकिन हम ई सब सुन उतरि आवा मोर बेटवा, उतरि आवा, हम ई सब न देख पाउब बेटवा। कि अम्मा, अब तू बोलो ना, हमसे बताइ दी थी, ठीक है? अब जान लिया, जब एक बार कहि देन तोरे लिए कल्लू मर गए तो मर गए। ए बहिनी दखिनहा, तू ही समझौतू हो, देखत यहाँ मर जाए कलुआ बेचारा। अरे जीजी, ए बहिनी, का कही हम बहिनी हो? अरे दखिनहा बहिनी, बचाइ ले हमरे कल्लू बेटवा। अरे बहिनी के जान तोहरे कही बतिया माने। अरे बहिनी हो, बचाइ लिया हमरे बेटवा का। ए कल्लू उतरि आवा बेटवा, तहर काकी बलावत है। उतरि आवा बेटवा, ना जिंदगिया बर्बाद करा। अरे मम्मी जी, आप यहाँ आई कब? किसको बुला रही हैं ऊपर? ए बहिनी, ऊपरा देख, ऊपरा चमेलिया, जैसे हम तही का बोलत रहन है, एतना कम नंबर लाए है जवन बाय यस वस, वैसे बोलिन कल्लू के बड़की अम्मा। कल्लू मूड़ कब से पटक पटक मर जात है, देखत यहाँ केतना रोवत है, कहिन समझ लिया, आज के बाद तोहरे लिए कल्लू मर गया है। हम यही पर से कूद के जान दइ देब, लेकिन अब हम जिंदा ना रहब। तोहरे बड़की अम्मा बहिनी, बरसाती कहिन एतना नंबर लाए है, जवन है 95%, 93% बाय सबका। एक मारा वहीं कूद के वही खपड़ा चढ़ गई बहिनी, उतरत नाई है, केतना बलावत है, तू ही बलावा बहिनी। हाँ बहिनी, तू ही बलावा चमेली कि जान उतरिन जाए कल्लू। ये वो सही कर रहा है, हमको भी यही करना चाहिए, सही कर रहा है। आप लोग ऊपर से इतना काम करवाती हैं हम दोनों से, उसके बाद स्कूल भेज देती हैं, स्कूल से आते हैं, ना कोई मौका मिलता है ना कुछ। इतना कम से कम पास हो गए हम लोग, यही बहुत है। भैंस के लिए चारा कटवाती हैं, मेरी मम्मी बर्तन धुलवाती हैं, खाना तहत ले बनवाती हैं, तो मैं कब पढ़ने के लिए टाइम पाऊंगी? कितना नंबर आ जाएगा मेरा 1 घंटा पढ़ने से और स्कूल में पढ़ने से? अरे सही कर रहा है कल्लू, हमें भी उसी की जगह होना चाहिए, हमें भी मर जाना चाहिए, ठीक है? वो बरसाती का चला रही हो आप लोग। बरसाती दोनों टाइम कोचिंग जाता था, उसके मम्मी पापा उससे चारा नहीं कटवाते थे, भैंस नहीं चरवाते थे, कोई काम नहीं था उसे। पूरा दिन स्कूल में पढ़ता था, कोचिंग जाता था दोनों टाइम, घर पे पढ़ता था रात रात को, दिन दिन को। उसके पास कोई काम नहीं था पढ़ने के अलावा, ठीक है? सही कर रहा है कल्लू। मेरा मन कर रहा है हम भी वही छत पे जाएं, कूद कर मर जाएं, ठीक है? आप लोगों का कम से कम ये बात तो ना सुनना पड़े इतना। जब से रिजल्ट निकला है ना, मार रही है मेरी मम्मी, एकदम दिमाग खराब करके रख दिए हैं। कल्लू भैया नीचे आ जाओ प्लीज। कल्लू भैया मेरे लिए, हम किसके साथ खेलेंगे, किसके साथ रहेंगे? उतर जाओ कल्लू भैया प्लीज मेरे लिए। अरे प्लीज कुछ मत बोलो, बस यही भगवान से मनाओ कि मैं जहाँ जाऊँ मेरी आत्मा को शांति रहे बस। अरे माँ, बड़की अम्मी जा रही है, उसको बरसाती को लेकर आएंगी, वो सब कुछ में सही है, उसी के साथ खेलना चमेली तुम। प्लीज चमेली, आज मुझे मर जाने दो। भैया प्लीज उतर जाओ, नहीं तो यहीं से मैं कूद कर अपनी जान दे दूंगी तुमसे पहले। चमेली दीदी नहीं, तुम मत कूदना प्लीज, नहीं तो मैं भी कूद जाऊंगा। देखियो जिज्जी, देखियो, आजकल के जौन गेदहरे है ना, बोल दियो तो बस वही मरे के बल पे कूदत है बस। यही लिए बहिनी, तोहरे सब के गेदहरे अगर कम नंबर लाए होइहैं, ऐसे कौनो कदम ना उठावे तोहरे सबके बोले से कि जैसे हमरे सोन अपने गेदहरन का बोलेन, यस बोलत ना जाए बहिनी लोग, नहीं तो हमेशा हमेशा के लिए जान लिया हाथ धोए के बैठा जाए। देखो आज कल्लू को मनावा जाए, हमरे सोन उतर जाए कल्लू बेटवा तब हो। भाड़ मा जाए यस पढ़ाई यस लिखाई। ए बहिनी, आजकल के गेदहरे ना सब अपने मन का होई गा है बस। थोड़ा सा बोल दियो केहू का, केहू फांसी लगाए, केहू छुरा लगाए, केहू कूद के मर जाए, केहू बूड़ के मर जाए, केहू कुछो कई के मर जाए बहिनी। आजकल के गेदहरन जथुम खुश रहे, वथुम खुश रहे दिए लायक बाय बहिनी, बोले लायक नाई ना कुछ। बोल दियो तो जान लिया गड़बड़ाई बाय। हाँ जिज्जी, सही कहत यहाँ तू, बोला न गा होत तो भले रहा। देखत यहाँ।